अरे झिनकुआ के माई, अरे आज तो महकाए है भैया पूड़ी और सब्जी। का बात है, हम तो कहेन खिचड़ी उचड़ी बनाई लो, तहरी उहरी बनाई लो, खाली हमही खाए के रहत है। तू भूखी नहीं हो आज 3 दिन से तो, लेकिन ये पूड़ी उड़ी बनाए दी, लागत है बहुत मोहाए लागी हमें का। तब का जानत हो मानो, तू ही खाली मोहात है हमें, हम नहीं मोहाइत है? हमहू बहुत मोहाइत है जानो। अब रोज रोज खिचड़ी फिचड़ी बनाई, तहरी फहरी, नाई ठीक लागत झिनकू बप्पा हो। हियाँ हुआँ खात हो तनिक भर, वैसे कुल छोड़ दिया था, तो हम कहेन तनी नीक निउर बनाई दिया तुमका खरती, खाई लियो पेट भर, अपने समाने खवाई दिया, जानो। अरे वाह, मान गएन भाई। तो एक काम करो ना, हम बैठ जाई, परस देव, खाई ली, भूखियो लाग बा हमरे ढेर। नाही झिनकू बप्पा, ऐसा है ना, अब जब परसे खवावे में बाझी जाबी, पुड़िया हमार जर जाई भला भी नहीं कहे। तो एक काम करो, तू चलो बहिरे बैठो, अब हम बनाई लीत है, और मिर्चा अचार और प्याज व्याज काट के कुल सलाद वलाद बनाए के लेके व्यवस्था से आई थे तुका खाती, तो तू बैठ के खाए, हम तेरे बेनिया डोलाइब। अरे बाप रे, आज तो तू परान निकाल लिहू ऐसन बोली के। अरे झिनकू बप्पा, तू ऐसन ही बात कहत होई कि काव कही। चलो बहिरे बैठा, अब हम बनाई ली थे, तब लेके आई थे तुम्हें खाती। बड़की अम्मा, हमार पेटवा बिल्कुल कचवटत है, इतना भूख लागे ना कि काव बताई। अगर तू दे देती तो हम कुल अकेले ही खाई जाइत। काव कही कलुआ, सही कहत बाटे। बनाएन तो रहा उनके मारे, तोकरे बड़के बप्पा के मारे, लेकिन देखे के बदिया हमरहू रहाइस नहीं, मन कहते दुई पूरी खाई जाइत। अरे बड़की अम्मा, तब एक दुई पूरी से का हुआ था? माता जी से कह दियो कि हमरे भूख लागा, आज खा लिए, जो बिहान से फिर रहबे। हाँ रे कलुआ, बहुत सही कहे, बहुत सही कहे। अब हम माता जी से रुको कहित है। हे माता जी, आप तो सर्वज्ञानी है, वो आपका तो पता है सबका कि हमरे पूरी देखे के बाद कितना भूख लाग है। माता जी, आज माफ करो, आज हमका खाई लिया जो बहुत महकत है महर महर। माता जी, खाली दुई पूरी खाई ली माता जी, दुई पूरी, ओकर माख ना किहो हमार मैया। आऊ, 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 आऊ। आऊ। अरे कलुआ, अब तो दुई पूरी खाए के बाद में रहाइस नाई, मन कहत है और खाई लेई। अरे बड़की अम्मा, माता जी से और मनाई लियो ना कि माता जी और खाई लेई। सही कहे कलुआ, सही कहे। तय कहत है ना तो लाओ और कह दी कि माता जी और खाई ली, बड़ी भूख लाग है। हे माता जी, जैसे दुई ठू खाएन तैसे चार छह ठू और खाई लेई। सब कुछ आपे के दिहा हुआ है महारानी। माख ना किहो हमार रानी मैया, अब जब खाते ही तो चार ठू और खाई लेई ताकि पेटवा में थोड़ा ठंडाई पहुँचे। हाँ, नहीं तो सझवा पूजवा जब करब हमार मैया, तो ध्यानवा हमार वही खानवा में रही। और ऐसे रही पेटवा थोड़े तेहा रही तो पूजवा में बड़ी मना लागी हमार। बहुत ध्यान से पूजवा करब महारानी। हाँ, ये बड़की अम्मा, अरे हमही सलाह दियन तो हमही भरे नाई छोड़े, हमार खातिर चार पूरी छोड़ दिया हुआ तू, तो कुल सफा चट कई गयू। आई बक दहिजरा क पूत, तो का सोचे हम कि हम गरम गरम पूरी दे कराही में से निकाली थे, ठंड रहे का काव खाते हो? हम बहरवा बैठा गोहरित है और पुड़िया जौन बनाए रहे कुल खत्म हो गया, पुड़िया का भय? अरे कलुआ, अब काव कही रे? अरे बड़की अम्मा, कह दियो भैरव बाबा आए रहे, कुल खाई गए। ई काव खुसुर पुसुर के आखिर में भय काव? केहू कहीं दे आए हो कि अपना खाई लो बर्तन वर्तन तोड़ के, भय काव आखिर में? तुम कौन हो? तुम कौन हो जो हमारे खाने में बाधा डाल रहे हो? बताओ। आए भैया, ई का चक्कर? हम कौन हैं? ई का मजाक है झिनकू क मम्मी, ई का मजाक होत है? आए? हम खाना कहे तो कहते तुम कौन हो? अरे बड़के बप्पा नाई जाने हो, भैरव बाबा आए हैं बड़की अम्मा के ऊपर, भैरव बाबा। ऐसे हमरे समनवा है, कुलिया खतम बटुआई ना गपक कई गए। कुछ ना बोलो बड़के बप्पा, चुप रहो। अरे बाप रे, जा भैरव बाबा, जो आज सोचे न पूड़ी सब्जी खाब तो आपका हमरे घरा मिला रहा। लागत है और कोनो घरे पूड़ी उड़ी नहीं बनत है सही का? नहीं बनता है किसी के घर पे, सभी लोग भूखे हैं। तो हमने माता जी से पूछा कि मोटका देवी बना रही है, जाके खाएं। माता जी ने कहा, जाओ खाओ। अरे महाराज, गलती होइ गए, नाई समझ में आए, हम आदमी, हम इंसान, आप लोगन के महिमा नाई समझ में आवत है, कब कौने रूप में आई जाओ। बस निवेदन है कि कुछ प्रसाद वरसाद भर के छोड़ दियो तो हमहू पाई जाबे। हाँ, हाँ, ठीक है, जाओ भागो यहाँ से, जाओ भागो, कुछ बचेगा तो मिल जाएगा। हे बड़की अम्मा, अब तो हम्मा दे दो, हम तोका बचाई दी हैं। तुम कौन है बे? अरे बड़की अम्मा, हमार चीज हमरे अपना थोपो, हमें वहाँ भी आता हूँ खाने के लिए। हा, हा, हा। हाँ भैया, जाही परी अपने घरे बनवावे के लिए, जब यहाँ खाही के न मिली। लेकिन बड़की अम्मा, बहुत बड़ा धोखा किहू हमरे साथे आज तू। अबे जा, भाग यहाँ से, भैरव बाबा को कहता है कि धोखा दिए हैं। हे भैरव बाबा, हम्मे माफ किहो, आपके नाव पर हम आज आपन इज्जत बचाए लिहन है।